और सिंटू? ठीक है गुरुजी, अब की सोचे न थी, अब भुइयाँ लेहे रहन तो थोड़ा बनवाए न वाली, लेकिन पैसा ससुर बड़ी तंगी है। अरे बहुत। भैया नमस्कार। हाँ, का बाबू? और भैया? भैया नमस्कार। भैया हो, ठीक है सब? हाँ, हाँ। कैसे आया भैया? भैया हो, भैया हो, 10,000 रुपया दे देते यार भैया। 10,000 रुपया का? हाँ भैया। पैसा तो हमारे सबके लगे नहीं भैया। देख लेते हो भैया, बड़ा कर्जा हो गया हमारे ऊपर। का भा? भैया, अरे भैया, 10-12 ठो तो लोन ले आए ना हम भैंसी पर। बहुत लोन है, ध्यान दे हो, बहुत लोन है। अरे गुरुजी, इतना कहा जाए, भैंसी पे कर्जा लेहन। और? 10 बीघा खेते पे कर्जा ले लेहन। हाँ। और ट्रैक्टर पे कर्जा ले लेहन। नौकरी करते हैं, वहाँ पे कर्जा ले लेहन हम। ये तनी कर्जा वाला ले, तो कोनो टेंशन नहीं ना? नहीं भैया, टेंशन ना, ना। बूढ़ बुजुर्ग कहीं का रहे हैं। हाँ। भले ही कितनो मुसीबत में रहा है ना भैया, हाँ। हमेशा प्रसन्न रहा है, हंसत खेलत रहना चाहिए भैया। चलो अब नहीं ना भैया, कोनो बात नहीं ना, केहू और के लगे देख ले भैया। हाँ। चलता। नहीं, रुक जा भैया। भैया, भैया। काहे तुझे ना हंसे लागे भैया? भैया, हमारे सबके लगे रुपया ना है ना। अरे भैया, अब हम तो भैया से लगे जाम मांगत। हमारे घर के बूढ़ बुजुर्ग बताइगा है ना। जा भैया। बहुत सही ले आए हो। अरे ना, नहीं, इतनी कर्जा ले आ, लोने पे लोन चाप के, तब ही हंसता।